चली मेन चौराहा, यथेन बहुत आदमी आवत है, यही ठिन आपन हम दुकान दी लगा, यही पेड़ के नीचे छाँव है, तो बहुत वजन है यार, इतना रिंचिया हम ले आए ना। बस काम करी, पहले हल्ला कइ दी गाँव में यहाँ, यार जनाई देई, काल से तो प्रचार करवाइन देबे, आज पहले हल्ला कइ दी। आओ भैया, आओ, साइकिल बनवाओ, मोटरसाइकिल बनवाओ, ट्रैक्टर बनवाओ, ट्राली बनवाओ, थ्रेसर बनवाओ, सब बनवाए लो। नवरंग मिस्त्री के नवा दुकान खुल गवा है, मामूली समझे हो? आई गा है, दुकान खोल दिया ना बहुत ढंग से, पूजा पाठ कइ ली, ओकरे बाद फिर शुरुआत करी। हाँ, लाव लगाई दी अगरबत्ती वत्ती, तब फिर काम चालू करी, तब तक ग्राहको आए जाए, एक दू ठौरी आए जाए, आज कमाई होइ जाए कुछ। ये अगरबत्ती यार जलते ही नाहीं है, पाँच अगरबत्ती लगाई, देवी देवता के मनाई देई, विश्वकर्मा महाराज का मनाई देई। लाइटरो लड़किया कुल धरिन नहा, तो वह जौन खतम रहा, वह धइ देनी। तना अपकारी लड़कियाँ कुपत्तरी हैं कि अपने घरा में फुक फुक जलावा करने, पता नहीं का। जली जा, जली जा, जली जा। ए बयार चलत है यार। जली जा, पकड़ लिहिस। ओम जय औजार महाराज, ओम जय औजार महाराज, तुहका रोजै पूजब, और जेकर साइकिल आई, चाहे मोटरसाइकिल, बिगाड़ के तब भेजब। ओम जय औजार महाराज। जब आरती होइगा, अब यार लगाई दी अगरबत्ती। अब देखी कौनो आवत है हो, कौनो आवत है, साइकिलिया उठाउत है, आवत है हो, आओ। आओ, आज बोहनी तुही सोई, आवत है। बहुत परेशान होइ गए हैं, कौनो साइकिलियो पंचर वाले नाहीं मिलत है कि बनवाई ली। उतर जात है हरदम चैनवे आकर। इतना टाइट होइगा है, कहूँ पंचरो की दुकान नाहीं है। आओ, आओ, नवा नवा दुकान खुल गया। आओ, साइकिल बनवा, मोटरसाइकिल बनवा, ट्रैक्टर बनवा, आओ, आओ। आओ, नवरंग मिस्त्री आइ गया, दुकान खोल दीन, आइ जाओ। बढ़िया भाई, रस्तवे पे यहाँ कौनो दुकान खोले है पंचर के, चलिए बनवाई ली। ओ मिस्त्री साहब। हाँ भैया। साइकिल बन जाई भैया? हाँ, हाँ, लाओ यार, यहाँ लाओ कि यार खड़ी हो। भैया, एकर चैनवा फंस गया है। अरे लाओ यार, ले आओ, कौनो में लेके आओ। लाओ, का दिक्कत है? चैनवा फंसा है, जाम है एकदम पहवे। पहवे जाम है? ठीक है। ढंग से देख के बनाई दिया मिस्त्री। ढंग से, चैन से दिक्कत है? हाँ, चैन से दिक्कत है। अच्छा, ठीक है, चैन से दिक्कत है यार, तो मैं यही समस्या हुई। बिरिंगियो मिस्त्री बहुत टाइट पकड़त है। हाँ? बिरिंगियो देख लियो। ब्रेक टाइट है, सब सही हो जाई, सावधानी से बैठा रहो, ठीक है? तो 2 किलोमीटर से आई थे, परेशान हो गए, कहूँ दुकानियों सुकान नहीं मिला। अच्छा, अच्छा, ठीक है। तो एक काम करो ना। हाँ मिस्त्री। यह कई का है जोन है, एके पहले हवा खोले के पड़ी। एक बात बताओ मिस्त्री। का भवा? जब हमार चैन खराब है, हाँ। तो तू हवा काहे खोल दिहो? अबे साले। पहले खड़ा हो। ई बताओ हमें, हाँ। जब तू डॉक्टर खिया जात हो, तोहार तबीयत खराब रहत है, हाँ? हाँ। तब पहले डॉक्टर लिखत है अल्ट्रासाउंड। तो जब साइकिल में जब हवा रही, अब वहर का ताकत हो यार, जब यहर बताई थे तू वहर ताकत हो यार, पता नहीं का। आए के मुसीबत में पड़ गई। मुसीबत तो है ही है, अब जब चैन फेंकत है तो मुसीबत ना है। जाए पैबो हियाँ सीधे, अब कहाँ जाए के, दूर जाए के ना तू है, तो जाए पैबो। अब एके हवा खुला है, अब एके बैलेंस बराबर होई, अब आगे पहिया के देखी तो आगे पहिया मत, रुक जाओ, देखे दो। एका लेटाओ फट से, फट से एका लेटाओ, नहीं तो दिक्कत हो जाई। फट से लेटाओ। लो। अरे यार, तू का बहन लेटाओ तो कह रहा, लेटाओ। या कई, ई का बोलते हैं, स्टैंड ऊपर हो चाहिए। स्टैंडवा? हाँ, गद्दी पे लेटाओ। अच्छा, ये कहो गद्दी के बले। हाँ, तो लेटाओ, लेटाओ, दुआ साहब तोहरो साइकिल बनाए, इनके हम जनाजा निकाल देबे, परेशान ना हो तू। या कई पंचर बनावे के पड़ी। हाँ। हाँ, रुको तनिक सा चेक करे दो। अरे तो पैसा सब बता दो, लिहा हम कि ना लिहा? रुका यार, सब चेक करी थे। लेकिन इधर आवाज आवत है यार, इधर आवाज आवत है, यहूँ से दिक्कत है। एक पिलहुल भी, एक धूरा जौन है ना, धूरा हमें, धूरा खराब है का? एक धूरा हमें जाम लागत है। यही तो नाई चैनवा टाइट है। हमें लागत है कि धूरा जाम है। ए यार, असली समस्या तो यहाँ है यार। का? ई मने ये से होत है। यार, गद्दी का देखो, गद्दी का स्प्रिंग ढील है। हाँ, तो स्प्रिंग ये होत है। तो स्प्रिंग जब ढील है, तब चैन ना फेंकी यार। बताओ, हमें जब गद्दी की स्प्रिंग ढील फंस गए हैं यार। का कहत हो, फंस गए? कुछ हो नहीं। पैसा वैसा ना है का बाबू? पैसा वैसा के बात ना कर यार। देखो भाई, नवा नवा दुकान, पैसा ना है, कौनो बात नहीं, कई रुपया लाए हो है? देखो, पहले बात तो तोहार हवा खोलेन, हवा के तोहार 500 रुपया हो जाई। हाँ, ओमा कुछ कंसेशन काट के 200 रुपया तोहार काम हो जाई। सही तो हम लगाई। और पहली बात, चैन सही करे के लिए ये चैन फेंक देते जो नहीं यार, देखो या देखो, एका नाचे के ना चाहिए। ई जोन या नाचत है, देखो, ई नाचे के ना चाहिए। यहाँ ताको यार, तू हर का ताकत हो, साइकिल मा तोहरे काम होत है, तो तू यहाँ का वहाँ ताकत हो। ई नाचे के ना चाहिए। यका जब जाम हो चाहिए, तब चैन ना फेंकी। और एके पंचर बनावे कोई, तब ओके चैन के यहाँ पंचर है मिस्त्री? पंचर है, पंचर ना हो तो चैन काहे फेंकत यार? पंचर बनावे पड़ी, प्लस तोहार यही धूरा कटकटात है, देखो ये, या कट दे बोला, या बोला। छर्रा मरी गा। छर्रा गवा, और प्लस या गद्दी की स्प्रिंग ढील है। जब एक पूरा जब सही होई, तब चैन बहाई बंद होई, और एके पंचर बनावे कोई, पंचर कहो तो बनाई, 200 रुपया हवा खोलाई तहार होइगा। हाँ, 200 रुपया हवा खोलाई, और एक पंचर बनवाई 100 रुपया हो जाई, 100 ही हो जाई, प्लस तोहार ये धूरा बदले के पड़ी है, 5.5 रुपये धूरा है। ये सस्ता सामान आवत है, सबसे सस्ता सामान यहाँ है। और ये गद्दी के स्प्रिंग 350 के है। तो आज तो रुक जा, बताई थे, 2 मिनट रुको, जोड़ के बताई थे। कैलकुलेटर तो आज है ना, लेकिन आज मोबाइल से जोड़ब। तोहार 1698 रुपया 50 पैसा भुआ। और हाँ, प्लस 350 रुपया लेबर चार्ज होइ गवा। ठीक है, तो कितना होइगा? 16 3 18, नहीं, 18 नहीं होइगा यार, 16 और 3 19, 1950 रुपया भो। तो हमें नगदी अगर देत हो तो 1900 रुपया दे दिहो। ठीक है, पंचर हमें के बनाई थे। हाँ, का 19 रुपया कहाँ से यार, 1900? और ये हम पंचर बनाई थे, ठीक है, परेशान ना हो। तो ये हमारा पंचर कौन बढ़िया वाला बनाई दी कि लोकल वाला बनाई दी? नहीं, बढ़िया वाला बनाओ। ठीक है, पंचर बनाई थे भैया, सामान निकाल ले दो। ये हसूजा, ये बड़े काम के है, एका मंगवाए ले ना, यही पाए का हम मंगवावा रहा। या का ऐसे रोको यार, का यार साइकिल बनवावा है, मुताकत है यार बाहर। या का पहले रोको, या का रोको यार पहले। पाही रोको, पीछे चक्का रोको यार, काहे डाहे हो यार, परेशान कई के धरे हो, पीछे चक्का रोके कही थे तब। यार कोची यार, किधर कोची है का हम? अरे मिस्त्री। का भा? वो हुकर हवैया खोल दियो। फिर यार भाई बाप, तू मिस्त्री हो कि हम मिस्त्री हैं? अरे तू मिस्त्री हो यार, सजवाओ यार, ना कि यहाँ पंचर। देखो भैया, अगर नाई समझ में आवत है तो आपन साइकिल ले लो, जाए सकत हो। तो हमार जैसे वही खोले हो है, का? वैसे बनाई दो। ई हम पंप वंप रख गए, दुकान नहीं खोले ना है, बड़ा बड़ा कारीगर है, नौरंग तो एकर मिस्त्री हो। पैसा दियो। पैसा वैसा कुछ ना है, ये पंचर बनत है, परेशान ना हो। या ट्यूब खोल दिया है, अब पंचर बनत है, रुको यार, लावे दो का पंचर बनी। यहाँ आओ तू, यहाँ उठ के आओ, यहाँ आओ, यहाँ आओ तू। अरे हम तोहरे दुकाने का आ रही बा। या का रोको, चक्का रोको, चक्का रोको, चक्का रोको यार, चक्का रोको, दबाए के ना रोको ज्यादा यार, नहीं तो अब्बे रिम बैंड भई जाई अब्बे। ले तोहार पंचर बनाई थे भैया, बढ़िया से पंचर बनत है, ठीक है। ये का कह डारो दादा? का भा? मने हमार लड़कवा नवे ट्यूबिया लेके आवा रहा लगवाई के रे भाई, 10 दिन नाई बा। तो एमा का ओका तू काट के चीरा रहे हो। का चीज यार? हम छोट पंचर बनाते ना। हम छोट मोट पंचर बनाए वाले मिस्त्री ना होई, हम बड़वार पंचर बनाई थे, ठीक है? अरे अब चाहे जौन करो भैया। तू यार बैठ जा यार, तू तोरे हार्ट अटैक पकड़ ली हमरे बनवाई का यार। तू यहाँ से आके यहाँ बैठो, यहाँ बैठो तू, आओ यहाँ बैठ जाओ। ठीक है, जल्दी बनाओ। हाँ, बनाई थे, बैठो। बनाओ सर, हम बनाओ। पैसो दे दी, चुप करो। तो कंप्लीट होइगा, ट्यूब तो सही फाड़ डारेन हम। का बताई, आज तो नुकसान होइ गया, लेकिन चला यार, कौनो में पहले हम चूतिया उतिया बनाए दीत है। चलो, ये होइगा, ट्यूब हटाई दी, काट के निकाल दी, ट्यूब ये लइके जाए वैसे। अबे घिड़ियाते ही लइके जाइए, बैठा है चुप्पे। चैनवा देख ली, चैनवा ना फेंके, हाँ, सही होइगा। देख ली। चाप के धक्कवा मारे, दाब दाब के मारे, तो एकदम मारे, हम आ जान, आ जाओ। हाँ भैया। का है भैया? मिस्त्री, पंचर बनाई देबो। पंचर? का भाई के पंचर ही, नहीं, पंचर नहीं, चालू नहीं होत। आगे लगाओ, यहाँ लगाओ। और वो बाहर से ढक के ही आगे लाओ यार, आगे लाओ यार। मिस्त्री आका देखो भैया। आगे लाओ। ए, मिस्त्री, ढकेल, जब ठीक से लहर ढकेल। तो थोड़ बहुत लहर रह गवा। मिस्त्री? का भा? एक बात तू ही बताओ। हाँ, पहले double stand, double stand, double stand. पहले उतारा जब वो मिस्त्री। अरे, हाँ, फिगवा का चलत चलत की एकदम हालत गंभीर का दिक्कतिया है? दिक्कतिया ये है कि चलता ही चलत गवा बंद होए। अच्छा। अब हम बहुत किक मारेंगे। अरे उतारबा यार, तू की बताइबे करबो, उतारो यार, देखा तो काम है, ऊपर काम है। 2 किलोमीटर से भैया धक्का मार मार लाइत है। ठीक, मिस्त्री, इतना चल, इतना चल। मिस्त्री, ई बताओ। हाँ। कि मने साइकिल ये बनावत है कि मोटरसाइकिलिया बनाई लेता? देखो, cycle, motorcycle, truck, tempo, JCB, सब जतना है। हाँ। नौरंग मिस्त्री हम। तू स्टैंड अप लगाए, ई का उठावत हो? यार भैया, क्यों तू रख दे यार, तू काहे यार परेशान करे? तू को लिप लिप छुआ करत हो। मिस्त्री तो हुआ भाई, तब बताओ यार। यार, मिस्त्री का औजार छुअत है यार। यार, तू ट्यूब काटे बा है, तू मिस्त्री हो यार। तब तनी देख ले भैया, ओका छोड़ दो। और हमारे कुछ देख ले। देखा, पहले डबल स्टैंड पकड़ो। अब हम हार गए नहीं भैया। डबल स्टैंड पर कह के मोटरसाइकिल जैसे साइकिल या उल्टा खड़ा है, हाँ। ये कैसे उल्टो? मने यार, तू कौन मेरे यार मोटरसाइकिल मेरे उल्ट जाए यार? चलाओ तब ना उल्टो, तब डबल स्टैंड पर हाँ, तो खड़ी हो, गुस्सा काहे हो यार? यार, तू कौन मेरे हो यार? लगा, उजड्डा तो यार, ये देखे का नाम है? उजड्डा नाम है तो है। उजड्ड दिखाता है। अच्छा, चाबी लाओ, चाबी दो। चाबी गिर गया है कहीं, नहीं है चाबी। चाबी? नहीं, यहाँ चाबी नहीं है। हैंड फ्री है। हैंड फ्री है? तब वो नहीं स्टार्ट होती। होई यार, स्टार्ट काहे ना होई? काहे यार? एक ही मर्द समझ में आएगा। का दिक्कत है? या का समझ में आएगा कि दोनों पाई पंचर बनावे पड़ी। मने यार, पाई पंचर बनावे पड़ी, स्टार्ट ना हो तो पाई पंचर को मैं बनी यार, यही कहना ट्यूब व्यूब काटे बाय करी था ना, ले चलो यार, लेकिन तू माने ना। अच्छा यार, तब मने ये बताओ, 2 किलोमीटर से धक्का था। अरे तो मने यार, स्टार्ट ना होती तो पंचर का था, आवाज सब कहाँ है वो पंचर है? ये काट दे ट्यूब व्यूब अब भैया, कहीं कहीं बनवाओ ना। ओमा ओवर हवा है। ओवर है? ओवर हवा है, प्लस एकरे जानत हो? हाँ। ये कई जौन चेन स्प्रॉकेट है, हाँ। वो चपकत है। चपकत है? हाँ, चपकत है वो। हाँ। वो चपकत है, एका खोल के बनावे पड़ी। ठीक है? हियाँ कहाँ चेन स्प्रॉकेट? यहाँ आओ यार, यहाँ आओ, यहाँ आओ। ए यार, पूरा गाड़ी के सत्यानाश करे हो तो। अब बताओ तो कि चालू नहीं होत है। अच्छा, तो यहाँ का पैदल ही लावा नहीं का है? पैदल ही तो लाए। रुक जाओ, रुक जाओ। रुका, ओके, पहले हवा खोले के पड़ी यार। क्या, क्या? पहले हवा। उ ना चालू होई। काहे परेशान हो यार? काहे परेशान हो? जब अपना ही कारीगर हो तो ले जाओ गाड़ी। नहीं, ले जाओ। नहीं, तो सही करो भैया, अब सावधानी से, अब बोले ना कोई। हाँ। पहले ओके हवा खोलो, पीछे हवा तू खोलो भैया, हम आगे खोली थे। हाँ। अब देखी चालू होता है। जा, देखा तक नहीं। अब भाई सांस जकान ना लेत है यार, रुको, नहीं, चेक करे पड़ी, चेक करे पड़ी। मोटरसाइकिल ये मापन चाबी लगावत है तो काहे चालू हो यार मिस्त्री? अरे यार, वो चाबी ऑलराउंडर चाबी है, चोर चाबी है, चाहे जौने गाड़ी में लाग जाते तो काहे यार परेशान हो? हाँ। हाँ, ये चाहे जौने गाड़ी में कच कच लागत है। लगावे दे, चल। ए यार, एक चीज तो गड़बड़ है वहाँ। का होइगा, अब का होइगा? अरे यार, वहाँ तो तबहिन से कही दे चालू कर, काहे परेशान करे भैया? 17,000 भैया, तो रोक नहीं यार। अरे यार, तू साइकिल के सत्यानाश कर देबो, आधा काम करे हनो मा। अच्छा। सावधानी से नहीं रुक सकल, दोनों जने आज छटपट छटपट करे है यार, अब गाड़ी घोड़ा पे फूंक फांक देब अब। टीएम होत है ना, का, जाए का टीएम, टीएम होत है, जाए का हम लोग का लेके जाए तो टीएम होत है, या कहीं समस्या का है जानत हो? तो हम या सलेंसर में छेद है, देखो, या सलेंसर में छेद है, यही से मोबिल चुअत है। सारा मोबिल चुई चुका है। एक मिनट, इस सलेंसरवा छेद हम कस के मोबिल चुअत है रे। जो मिस्त्री बतावत है, जानी कुछ ना है। जानी कुछ ना है, लेकिन लगाया हम दिमाग, कौनो में चालू कर ले, अब्बे 3000 रुपया ले ली। भाई, पर देखो काटे हुए लोग बोला रही। ठीक है। का बतवात हो, का बतवात हो? का बतवात हो? तू अपन काम करो यार। भैया, ये सलेंसर में छेद है, कल ले जाके पूरी वेल्डिंग करवावे। जी? हाँ, बोलो। कि मने कौने सलेंसर में छेद नाहीं होत है? छेद होत है, लेकिन जौने अट्ठिन तोहरे छेद है ना, पीछे नाहीं छेद रहत है, छेद रहत है, आगे रहत है सलेंसर में। तू का भाई का मालूम है, मिस्त्री हमार 20 साल के तजुर्बा है। यार, तो जड्डा। हाँ, भैया। कवन मेर मिस्त्री है यार? वो हंडलिया नहीं हिलाई पाई तो यार। तुम मिस्त्री एक काम करो, हाँ यार, हमें कुछ रवैया ठीक नहीं लगता। रुको यार, 2 मिनट रुको। रवैया मारो गोली। हाँ। पहले यहाँ देखे दो यार। ये देखो, ये देखो, कहते हैं, अरे एक समस्या होई तो एक समस्या, पूरा गाड़ी के सत्यानाश करे हो यार। तो मजे ये मन का होइगा भैया, तो तेल डाले वाला हो यार। तेल डाले वही तो गड़बड़ है। हाँ। तेल हियाँ नहीं डाला जाता है। तब कहाँ मने? यहाँ में तो नहीं डाल दियो तेल। तो वही तो अभी तक डाले नहीं जात। अरे यार, तेल हियाँ डाला जाता है, मने बौरा, बस, बौरा के रे, मने तेल हियाँ डाल दे। मिस्त्री। का है भैया? पंचर है भैया। हाँ, खड़िया, 2 मिनट रुको। कहाँ लेके आया यार? ये रुको। यहाँ तेल नहीं डाला जाता है। हाँ। 5 किलोमीटर से लेके आना ना भैया। क्या कोई तू हुआ भाई, क्या बोल? ए, चुप पे रहो, साइलेंट रहो यार, चुप रहो 2 मिनट। कोई समस्या था ना, है गाड़ी में यार, जो कभी समझ में ना आवत है यार। करो, करो। यहाँ तेल नहीं डाला जाता है, यहाँ मोबिल पड़त है तेल, ये यहाँ पड़त है, ये आओ दिखाई थे यहाँ, यहाँ आओ, यहाँ आओ, यहाँ आओ, यह तेल पड़त है, तेल के टंकी यह है, यह देखो। और तू तेल यहाँ पेल दियो, यहाँ मोबिल जगह पर का बोलता है, अब मोबिल कहाँ डालियो? अच्छा, मोबिल यहीं तो डालन यार, जब तेल डालन, जब मोबिल डालन। तब तो गाड़ी सीज होइ गई। अच्छा। गाड़ी सीज ही। तो अब? अब वो चालू ना होई। हाँ। जमा 13-14 हजार रुपये फटका पड़ता है। यार, ये जट्टा। हाँ भैया। तो बाजी गवा गया। बाजी गवा गया। हम लाते मिस्त्री वो का यार, का हो, यार, ना कुछ हो यार। आज नहीं बनाई चूतिया, ले। चाकू खोले बाहर जैसे देखो। का यार? बंद कर यार, या का? तुम मिस्त्री ये बताओ जाओ, कब या का कुछ अच्छा, 10 मिनट रुको यार, इनको ए, देखिए। मिस्त्री, ए, पंचरवा बनाई दो भैया। पंचर है? हाँ। जद्दा हम सब डबल स्टैंड पर खड़ी हो। कि गाड़ी बढ़ाओ आगे। बढ़ाओ आगे। हैं? हाँ। काम होना पड़े। जितना सामान खोले हन, हाँ। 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 ओका बांध दो। नहीं बांधे ना, ओके पैसा बताई दी। एके जितना सामान चेक करे ना, 384 रुपया भत है। 384 भा, ओए, तोहार 1998 रुपया भा, आधा काम हो चुका है, तू बैठ रहा चुपचाप, भाई सावधानी से रहो। अब तोहार भैया, तोहरी पंचर ही ना? हाँ भैया, पंचर ही। पंचर, एके चैन काटे के पड़ी। चैन जौन है के काटे के पड़ी। जब पंचर ही तो चैनवा कहाँ काटे के पड़ी? अरे यार, जब बैलेंस ना बानी तब यार चैन ना काटे के पड़ी। एके चैन काटे के पड़ी। और एक चीज और है यार, यहू केरे में देखा देखो, चलन छवा, एक मेर है, नहीं है। तू लोग तो यार अपने गाड़ी के लेके जाओ, तू यहाँ का करे आए हो यार? चल, ये तो चैनवा काहे काटत हो भैया? देखो भैया, काहे मतलब ई है ना कि जब तक बैलेंस ना बनी हवा का, हाँ, मिस्त्री। तब तक वो पंचर होई। मिस्त्री है। का भाव? देखो यार, एकरे बिलिया मुहरिया खोद ही बाज गया यार। हाँ, कर। अरे दादा। नहीं यार, मरवा दे रही है, बहुत कम है, दादा रे दादा। भोला भाई, यक्का यही पीना है। हाँ, वो जड्डा ही ना करो। हाँ, जैसे वो जड्डा ना हो, तो बहुत उजड्ड होगा। कैसन आदमी के साथे लिया रहा था यार? मने हमें जेल करवा देबो भाई, नवा नवा दुकान खोली, नहीं जेल करवा देबो। हे, सुना यार, हाँ। और दूसर समस्या कहा चैन, पहला समस्या चैन काटे पड़ी। रुक जा भैया, देखी तो तोहरो गड़िया देखब, ये जिने बा बैठा हूँ, वो पे चिल्लात हैं पे पे। सुनो, चैन काटे के पड़ी, फिर ओकरे बाद में ये डिग्गी, ये डिग्गी यार बदलवाओ पहले। तो डिग्गी ना मतलब है, का सुनो हमार बतिया तो बताई हम। तू मिस्त्री हो, हम हैं। हैं? तो हमारो बतिया तो सुनी हो। तू हम देखो, ई गड़िया फतवा ऐसे धई दिहन ना, तो हम जान गए हमार का दिक्कत है। इतना बड़ा हम जानकार, 20 साल के हमार तजुर्बा है, अंग्रेज के जमाने से कारीगर रहे हैं। अच्छा रहा, हम जाए इधर दूसरे जगह दिखाई ले भाई। रुका यार। हाँ, जाओ दिखाई ले भाई। जाओ, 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 जाओ। अरे यार। पैसा खाई। चलो, हम लोग, चलो, चलो। पैसवा ना देबो मिस्त्री? अब के पैसा हो? काय मत ए, बस तो ना जाए देबे। इसे कैसे ना जाए? अरे यार, हम एका खोलेन, चेक करेन, पैसवा तो देबो। बस खोलो, चेक करो, बस तू पैसा ले लेबो। बताओ तो इनका हम मारे कनपटा, अब्बे बताओ, का? आंधर हो जाए, तेरे कुछ जानन मानो। कैसे करे, कुछ और करे, कुछ और हो। यानी घर खराब रहा, मारे पूरा सत्यानाश करके धई दियो। दुई मिला तो गए चूतिया बनाई के, एक मिला पचा है। ए, हे भैया, लाओ तू पैसा लाओ, साइकिल तहार बन गया, ले जाओ, उठाओ, आओ यार, आओ। हाँ मिस्त्री, बन गया। लो, तहार होइगा, और 1985 रुपया, 3 पैसा, 404 आना, अतना रुपया बना, दियो, साइकिल खड़ियाओ पहले, साइकिल। साइकिलिया खड़ियाओ बताई। खड़ियाओ साइकिल। खड़ियाओ। यार, मिस्त्री, मिस्त्री तू है, हम तो एकदम लेबर बनाई दिहो तू। लियो, तहार साइकिल बन गवा। अब रिंचा वाला झोरवा उठाओ। पैडल टेढ़ होई गला। रिंचा के झोरवा उठाओ। हाँ? रिंचा। ए, रिंच उंच अब तू छोड़ो, पैसा लाओ तू भैया, होई गा तहार। लियो, पकड़ो, साइकिल पकड़ो अपन। साइकिल पकड़ो, रिंच उंच तहार सब, रिंच उंच हम अपन सजाए दे। लाओ, पैसा लाओ भैया, हाथ गोड़ धोई दी, होई गा। ये घंटी वंटी सब सही कइ दिया ना तहार। ई कहाँ, ई का करत हो भैया? ई हमार तू झोरवा कहाँ लिया जात हो? ट्यूबिया हमार ससुर काट के बहाई देस। नाके हम लेके आने मिस्त्री के लगे। का भवा हो, यक्का का हमरे घरे ना पहुँचाओ, यक्का रहे दो। अतना बहुत है, पैसा दे दो, यक्का हमरे घरे ना हम उठाए ले जाओ। मारा है, किलोट जाए वो। काहे मरबो हो? मने साइकिलिया भरे के सत्यानाश कइ दिहो। पैसवा ना दिए को तो ना दियो, हमार उजरवा ना ले जाओ। कुछ नहीं, जाओ। लई के 13,000 रुपया का उजारो चला गा हमार।